तहार निकोरवा के काटे? हम बताई? बता। त्रेता जुग में जब लक्ष्मण भैया सूपनखा के निपुरा काटे रहन, तो गुरुजी उनका गरियावे लगे। ई काहे गरियावे लागे? सूपनखा इनकर मौसी रही। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम पटपट पटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। नकटवा बे, अबे नकटवा निकल सारे। मर गए का बे? अरे अरे बचवा, इतना चटकत पटकत काहे हो? और सारे। नकटवा सारे ढोंगी, आज तोर हाथ गोड़ तोड़ के भूसा कर डाल। ई पाखंडी ससुर मार निपुरा काट के सूपनखा के भाई बना। और सारे की। अबे ससुर के नाती, हमार निकुरा काटे के केकरे हिम्मत है? हम सब अपन निकुरा खुदई कटवा लिए। काहे कटवा लिया बे? भगवान के दर्शन करे खातिर हो। निकुरा कटावे से पहिले मंत्र याद कर ले जा। ठीक है। चला, आँखी बंद करा, भगवान के याद करत जा। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन। आ गयन भगवान, आज बहुत देर लगाई दियन भगवान। चला, कोनो बात नहीं, देर आइन दुरुस्त आइन। भगवान, इनहू सब निकुरवा कटवावे खातिर तैयार है, इनहू सबके दर्शन देबा? अच्छा, अच्छा, ठीक है, भगवान से बात होइ गई बा, भगवान दर्शन दे खातिर तैयार हैं। ई बेवकूफ के चक्कर में पड़ के निकुरा कटवाई ली, तब हमनो होश न आत बा। हमसे बहुत बड़ी गलती भई बचवा, सही बात है कि दर्शन वर्शन कुछ नहीं हो, ई पाखंडी ससुर पूरे गांव वाले के बेवकूफ बनाई रहा बा। जब तलक गांव में बेवकूफ मनई रहिए, तब तलक नकटवा के व्यापार यही तरह फलत फूलत रही। सही कहत ह बाप बेटवा, ई सबके तनिको नाहीं समझ में आए, कहूँ नुकुरा कटवाए के भगवान के दर्शन होइ जाए। अरे बाप रे, इतनी बड़ी ठगहरी। मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। गुरुजी, एक बात पूछी, बतउबा? बतइही काहे ना बे? रिसियाबत ना? पूछ, पूछ, जब तक हमार गोड़ मीजत रहबे, हम ना रिसियाबे। तहार निकुरवा के काटे? हम बताई? बता। त्रेता जुग में जब लक्ष्मण भैया सूपनखा के निपुरा काटे रहन, तो गुरुजी उनका गरियावे लगे। ई काहे गरियावे लागे? सूपनखा इनकर मौसी रही। अच्छा। तो लक्ष्मण भैया इनहू के निकुरवा काट दिहेन। गुरुजी काहे गरियावे लागेन? अबे ससुर की बतावा नहीं का? सूपनखा इनकर मौसी रही, कौनो तोरे मौसी के निपुरा काटी तोसे बर्दाश्त होई? चुप ससुर के नाते, ई निकुरा हम अपने गुरुजी से कटवावा हा। तू खुदे कटवा लिहा गुरुजी। खुदे काहे कटवा लिहा गुरुजी? नहीं, नहीं, हमार गुरुजी मना करने बाटेन, हम ना बताउब। बताइही त इनकर बाप। अरे बाप रे, गोड़वा टूट जइबे। बोल, बतउबे कि नाही? अच्छा, छोड़, छोड़, बतावत हई। देखे बगड़ू, सीधी उंगरी घिउ नाही निकरत। बच्चा, आज हम अपने गुरुजी के वचन तोड़त हई, मगर ई बात कौनो बतउबा त बहुतई पाप लागी। कान पकड़त है गुरुजी, कौनो से न बताऊ। ठीक है बच्चा, हम अपने गुरुजी की बहुत सेवा किया, जेकर देख के हमार गुरुजी बोलेन, बच्चा वरदान मांग। हम कहे, गुरुजी, हमका भगवान के दर्शन कराए दा। गुरु महाराज दर्शन कराए दिहेन? हाँ, गुरु महाराज दर्शन कराए दिहेन। बोलेन कि भगवान के दर्शन खातिर तनी के कष्ट उठावे के पड़ी। तब का हुआ गुरुजी? गुरु महाराज बोलेन, निकुरा कटावे के पड़ी, निकुरवे तोड़ कइले था। गुरुजी, भगवान के दर्शन में यह ससुर बाधा पहुँचावत था। हाँ बचवा। हाँ बचवा, एका हमका लोग के काट के अलग कइ दे चाहिए। हाँ गुरुजी, भगवान के दर्शन में जौन चीज बाधा डाले के तुरंत हटाए के अलग कइ दे चाही। निकुरा हमार पक्का दुश्मन है। सही कहे बगड़ू, निकुरा हमार दुश्मन है। मगर निकुरा कटावे बहुत पीड़ा होई। सब सहि लेब गुरुजी, तू काटा। निकुरा काटे से पहले मंत्र याद कइला बचवा। आज दुई नकटवा और बढ़ जाएगी। का कहा था गुरुजी? कुछ नहीं बचवा, भगवान से पूछत रहे कि लड़िकन के निकुरा काटी कि ना काटी। भगवान का बोले? भगवान राजी हैं। दर्शन देही ना? हाँ गुरुजी, पहले से खरिया लिहा। थरियाइ लिहा बचवा, भगवान दर्शन दे खातिर बिल्कुल राजी हैं। तब काहे देर लगावत हो गुरुजी, जल्दी काटा। बच्चा, निकुरा काटे के पहले मंतरवा तो याद कर लो। बतावा। चला, भगवान, आँख बंद करके भगवान के याद करत जा। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। आवा बचवा, आँखें मुना। प्रणाम गुरुजी। गुरुजी, गुरुजी, गुरुजी। बस बचवा, बस, बस। ई लेव मलहम, इसको लगाए लेना, 3 दिन बाद घाव सूख जाए, भगवान दर्शन दे लगेंगे। ठीक है गुरुजी। लो बचवा। एक दुई होए उन्हें समझाऊं, एक दुई होए उन्हें समझाऊं, सब ही भुलाने पेट के धंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम पटपट पटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम सट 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 दर्शन दे। ओम पटपट पटपट दर्शन दे। ओम झटकट झटकट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। तोका दर्शन मिला? अब तक नाही मिला बे। कौनो अर्जेंट काम में फंस गए ही, दर्शनवा तो देबे करही, मंत्र पढ़त रहो। सही कहा था, तो दर्शनवा उनकर बाप देही। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। अबे बगड़ुआ, 2 घंटा होइ गया यार, अब तक दर्शन नाही मिला। कहूँ हमन लोगन के साथ धोखा त नाही होइ गवा? हमहू के लागत बा, नकटवा सार बेवकूफ बनाए दिहे। आई राम हो, नुकरबो कटाए दिए, दर्शनो नाही मिला। चल बगड़ू, नकटवा सारे के आज जूता ही जूता मारा। चल। पानी घोड़ पवन असरवा, पानी घोड़ पवन असरवा, ढरकी परे जस ओसक बुंदा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। नकटवा, नकटवा बे, अबे नकटवा निकल सारे। मर गए का बे? अरे, अरे बचवा, इतना चटकत पटकत काहे हो? और सारे। नकटवा सारे, ढोंगी, आज तोर हाथ गोड़ तोड़ के भूसा कर डाल। ई पाखंडी ससुर मार निकुरा काट के सूपनखा के भाई बना। और सारे की। अबे रुक। रुका बे, ना। अरे बचवा, हमार बात सुन तो तनी के। तोर का सुनी बे? अरे मार तो जान निकाल दे। अरे छोड़ जा बे। अरे रुक जा रे, रुक जा रे। बच्चा, बैठ। बच्चा, हमार बात ध्यान से सुन। हाँ। अब तक हम अकेले गांव में नकटवा रहे, अब से तोहनो दुनो नकटवा है, ठीक? अब पूरा गांव तोहनो दुनो नकटवा कही, बोल कही कि ना कही? हाँ, गुरुजी, कही तो। तब ऐसा दिमाग लगाओ कि पूरा गांव खुशी खुशी आपन निकुरा कटाई ले, ठीक बच्चा? ठीक है गुरुजी। कौनो पूछी निकुरा काहे कटवाए, तब बताओगे? बोला का बताई? कह दिए भगवान के दर्शन खातिर निकुरा कटाए लिए, और का? ठीक है गुरुजी, हम यही कहबे। और निकुरा कटावे के 500 रुपया लागी, एका ध्यान में रखे रहा, ठीक ना? अच्छा, एक निकुरवा काटे 500-500 रुपया लेबै, जेमे 100-100 तोहनो दुइनो देबै। सही में गुरुजी 100-100 रुपया देबा? हाँ बच्चा, त का झूठ बोलब हम? ठीक है गुरुजी। ठीक बच्चा, चल लखरू। चला गुरु। सब हो गया दर्शन। मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम सट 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 दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम सटपट सट। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। अबे बगड़ुआ, हर देख। अबे, ई जो पकौड़ी कचौड़ी धई आवत है। मंत्र पढ़त रह। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम लप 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 दर्शन दे। ओम सट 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 दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम लप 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 दर्शन दे। ओम सट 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 दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। अबे लगड़ुआ बगड़ुआ, ई का तना बकबकात है अबे? तोहर के निकुरवा। ई देना के निकुरवा। तोहर निकुरवा के काटे? अबे ससुर के नाती, हमार निकुरा काटे के केकरे हिम्मत है? हम सब अपन निकुरा खुदई कटवाए लिए। काहे कटवाए लिया बे? भगवान के दर्शन करे खातिर, और का है? भगवान के दर्शन होई के बा? बिल्कुल है गया, देखा। आ जाओ, आ जाओ भगवान। हमका तो नहीं देखात हन बे। बिना निकुरा कटाए भगवान दर्शन ना देई। ए भैया, भैया, हमहू दोनों जने निकुरा कटवावे खातिर तैयार ही। दर्शनवा देही? बिल्कुल दे देही, निकुरा कटावे के पड़ी। ठीक है। तैयार है। बैठ के। ए बगड़ू भैया, अपने गुरुजी से कही के हमहू दर्शन करवाई दा। नुकुरा कटाओ, दर्शन पाओ। हम दुइनो जने नुकुरा कटवावे खातिर तैयार है। 500 रुपया पैसा लागी। कैसे पैसा? 500 रुपया गुरुजी के दक्षिणा न देबा का? हम दुनो जने तैयार है। लकड़ू, ई दोनों अपन खास आदमी है। इन्हन दोनों लिया चल गुरुजी के आश्रम। चलो गुरुजी के आश्रम। चलो। एक दुई होए उन्हें समझाऊं, एक दुई होए उन्हें समझाऊं, सब ही भुलाने पेट के धंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। चलिए, दे देना। गुरुजी, ओए गुरुजी, कहाँ हया? का बचवा? दो मुर्गा और फंसा लिया है। कहाँ है? बाहर खड़ा है गुरुजी, चलो जल्दी बुलाएं। बुलाओ, अंदर लियाओ तो। आओ, चला गुरुजी के आश्रम, आवा, आवा कचौड़ी भैया। बैठा इधर। बैठ बचवा। आओ, भगवान के दर्शन करियो। भगवान के दर्शन करिबा? हाँ। निकुरा कटावे के पड़ी। ठीक है गुरुजी, निकुरा कटाई ले। पीरा बहुत है बच्चा। सही ले गुरुजी। 500 रुपया चार्ज लागी। हम चार्ज दे खातिर तैयार है गुरुजी। ठीक बा। ला पर चार्ज। ठीक बा। निकुरा कटावे से पहिले मंत्र याद कर ले जा। ठीक है। चला, आँखी बंद करा, भगवान के याद करत जा। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम सट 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 दर्शन दे। ओम सट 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 दर्शन दे। चला, बगड़ू। हाँ गुरुजी। छुरिया तो टेव। टेवत है। ई लो गुरुजी। लकड़ू। हाँ गुरुजी। पकड़ तब। पकड़ लिहा गुरुजी। अब अच्छा, लकड़ू पकड़। पकड़ा। पकड़े यार। मत कर, घसीट के। आओ यार। गहरी नदी अगम बही धरवा, गहरी नदी अगम बहे धरवा, खेवनहार के पड़ि गा फंदा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम लप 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 दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम चटपट चटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम लटपट लटपट दर्शन दे। ओम लप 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 दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। पकौड़ी, पकौड़ी भैया, हो निकुरवा कटवाए जा। चुप, पहिले बैठा, मंत्र पढ़त हई। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। ओम लप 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 दर्शन दे। ओम झटपट झटपट दर्शन दे। ओम सटपट सटपट दर्शन दे। ओम खटपट खटपट दर्शन दे। आइ गएन भगवान, आज बहुत देर लगाइ दिहन भगवान। चला, कौनो बात नहीं, देर आइन दुरुस्त आइन। भगवान, एनहू सब निकुरवा कटवावे खातिर तैयार है, एनहू सबके दर्शन देबा? अच्छा, अच्छा, ठीक है, भगवान से बात होइ गई बा, भगवान दर्शन दे खातिर तैयार हैं। चलो गुरुजी का आश्रम। चलो, चलो। चलो, चलो। गुरुजी, ध्यान से। मैं केही समझाऊं, सब जग अंधा, मैं केही समझाऊं, सब जग अंधा। गुरुजी, एनहू सब निकुरा कटवावे खातिर तैयार हैं। अच्छा, लाइन लगवाओ। लाइन लगवाओ, लाइन लगवाओ। आवा बच्चा, बगड़ू। हाँ गुरुजी। छुरी टेव। ठीक है। बगड़ू। हाँ गुरुजी। पकड़ तब। ठीक है गुरुजी। ला गुरुजी। आवा बच्चा। छोड़ दे, छोड़ दे, छोड़। आवा बच्चा, तू हूँ आवा। पकड़ बगड़ू। छोड़ बे, छोड़। आवा बच्चा, लकड़ू। हाँ गुरुजी। एका तनी एकदम लगाए पकड़। ए, हटो दी। अरे, कब? गजोधर काका, एक बात पूछी, बतउबा? पूछ बेटवा, बतउबे काहे ना? सही सही बताया। अरे बेटवा, हम भगत मनई भला, तोहके झूठ काहे बतउबे? तोहका भगवान के दर्शन होत है? हाँ बचवा, जब हम मंत्र पढ़ी तो भगवान हमें सामने साक्षात आके प्रकट हो जाते। पकौड़ी भाई, तू बताओ, तोहका दर्शन होत है? हाँ, हमहू के दर्शन होत है। गजोधर काका अपन बेटवा कसम खाए के कहा कि दर्शन होत है। काहे हम कसम खाई यार? जब भगवान दर्शन देते हैं तो काहे कसम खाई से काहे भागत हो काका? ई बेवकूफ के चक्कर में पड़ के निकुरा कटवाइ ली, तबहूँ होश न आत बा। हमसे बहुत बड़ी गलती भई बचवा, सही बात है कि दर्शन वर्शन कुछ नहीं हो, ई पाखंडी ससुर पूरे गांव वाले के बेवकूफ बनाई रहा बा। जब तलक गांव में बेवकूफ मनई रहिए, तब तलक नकटवा के व्यापार यही तरह फलत फूलत रही। पकौड़ी भाई, अब तुम्हें सही सही बताए दे देव। अब हमहू का झूठ बोली, हमहू के दर्शन नाहीं होते। पाखंडी ससुर के चक्कर में पड़ के हमहू निकुरवा कटवा लिया। झूठहू बोले के पड़ा। जब तलक गांव में बेवकूफ मनई रहिए, तब तलक ई नकटवा के व्यापार यही तरह फलत फूलत रही। सही कहत ह बाप बेटवा, ई सबके तनिको नाहीं समझ में आए, कहूँ निकुरा कटवाए के भगवान के दर्शन होइ जाए। अरे बाप रे, इतनी बड़ी ठगहरी। चला सब केहू हमरे साथे, आज नकटवा सारे के हाथ गोड़ तोड़ के भूसा कर दे। चला। चला। कहें कबीर सुनो भई साधो, कहें कबीर सुनो भई साधो, जाय लिंगोटी झारी के बंदा, मैं केहि समझाऊं, सब जग अंधा। बगड़ू। हाँ गुरुजी। जब तक गांव में बेवकूफ मनई रही, पाखंडी भूखा न मरी। सही कहत हौ गुरुजी। लकड़ू। हाँ गुरुजी। तनी देख के बता, कितना निकुरा काटे हैं? देखिए गुरुजी, 40 नुकरा काटा गवा गुरुजी। 40 नाही गुरुजी, 42 नुकरा, दो नुकरा तुम दोनों के काटा गवा बा। अबे फ्री में काटा गवा है। अच्छा छोड़, छोड़, तनी जोड़ के बताओ कितना, कुल कितना हिसाब हवा? एक नुकरा कटाई कितना है गुरुजी? 500 रुपया। जोड़ लकड़ू तनी के। कुल 20,000 भवा गुरुजी। 20,000, जेम्मे 100-100 रुपया तो हनो दुनो के रहन। ले, 100-100 रुपया के हिसाब जोड़ बताओ, कितना रुपया भवा? 4000 भवा गुरुजी। ई ले तोहार 2000, ई ले तोहार 2000। ठीक बा ना? ठीक है। ठीक नाही बा गुरुजी। का भवा? अरे गुरुजी, वहाँ देखा, गाँव वाले लाठी डंडा लेके धराई आवत हैं। मैं केहि समझाऊं, सब जग अंधा, मैं केहि समझाऊं, सब जग अंधा।